अरे ससुर के नाती, तू हमरे जहाजी में भिड़ाई देहा। अरे सारी, ओपे ढेर सामान लादे बाटी, लइके जात ही दुबई छोड़ाई। अबहीं समनवा पूरा गिर जाते, पनिया में खराब होइ जाते। हम मनई लादे, हम अउर लइ जाते दुबई छोड़ा इनका सबके। अच्छा, मनई लादे बाटे? हाँ। हाँ, त रच के सही से लइके जा, गिराए पराए जिन, नाहीं त कुल मर जइहीं ही में। हे बे, हे करियवा, सब बात छोड़, एक काम कर, चल ही पनिया में तैरा जाए। हम ना यहाँ पानी में ना तैरब, बूड़ के मर जाबे। अरे कुछ न होए, हम बाटी ना, अगर ते बूड़े लगबे ना, तब हम तोका पकड़ के लटक लेबे, तोका बचाए लेब, टेंशन जिन ले, चल तैर। नहीं, नहीं, हम ना तैरब, हम बूड़ के मर जाब। अरे कुछ न होए कहते ना, चल चड्ढी उतार। नहीं, हम बूड़ के मर जाबे। उतार चड्ढी। नहीं, हम बूड़ के मर जाब, अम्मा। अरे एका सरवा क देखा, ई हमार बतिये ही नाहीं मानत बाटे। रुक जात हूँ, एकर जबरदस्ती चड्ढी खोली था, तब एका यहाँ पनिया में बोरी था। न तैरबे? नाहीं, हम बूड़ जाब अम्मा। देख करियवा, हम इतना प्रेम से कहत ही तैर ले। नाहीं, हम बूड़ जाब। सारे एकर मतलब ना मानबे तै। चल, चल, चल। ला, ला, ससुर नहीं के, ना मानबे हमार बात, सरऊ। हम जात हैं, हम अपने बाबू बता देब, बाबू हमारी इज्जत लूट लेन। हाँ? जा, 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 जा बताई दे, कौनो दिक्कत ना है, हम केउ डराइत ना है। तुनकिया के माई, ए तुनकिया के माई, जल्दी आवा हो, देर होत बा। का भा? तुनकिया के ख्याल रखो, हम जाते दुकान, ठीक बा? अरे तू जा ना, काहे टेंशन लेता है? तू जानत है ना हम ओका कितना मानित है। हाँ। भले ओका पैदा ना आए के रही, लेकिन सगी माई से बढ़ के ही, ठीक है? तब है तोसे बियाह करे, नहीं तो बुढ़ारी जान बियाह करी। हाँ, तू सही कहत है, जा आराम से जा। ठीक है, ख्याल रखो, ठीक है? हाँ, हाँ, ठीक। हाँ। ख्याल ना कुल रखब। अब बतावा, जवानी में इनकरे बेटवा के संभारी हम चल के। ए, रुक। केथा खातिर रोवत है रे? ए बाबू, टुनकी हमका मारे, हमार चड्ढी खोल के इज्जत लूट ले ना। का? तू चड्ढी खोल के इज्जत लूट ले? हाँ बाबू। का रे, ई बताओ, कौनो गलत काम करे का? नाहीं बाबू। हाँ। ओ हमका जबरदस्ती पानी में बोरत रहन। अच्छा। हाँ बाबू। मारबो के सा? हाँ बाबू, मारन हमका। ई बात है। रह जा ससुर, कौन का बताई था। चल ओकरे घरे, चल। अजू रहन दे सारे के। फलाने, हे फलाने, बाटा हो? आय निकला यार, तोहका बताई थे यार। का हुआ है दादा, बाट ना आयो? अरे दादा ना, दुलहिन, तोहार जेठाउत है। अच्छा, अच्छा। हाँ, कहाँ गएन फलाने? बाट ना, वो तो गए हैं दुकनिया पे। अच्छा, रच कर घूंघटवा काढ़ा। हाँ। हाँ, मुँह दिखात रहा। अच्छा। हाँ, हे दुलहिन, सुना हमार बात कान खोल के। तोहार बेटवा एस नालायक निकल के बाटे ना, एस नालायक निकल के बाटे, हमरे करियो के चड्ढी खोल के ना, एकर इज्जतिये लूट ले। अरे मोरी माई, ई का कइ देहेसु? अब बतावा, ओका एस करे के चाही? हाँ? नहीं, एस त ना करे के चाही। हाँ, तो ओका समझाई ले, ठीक बाटे? एहे देखा बड़कऊ, ओ जब वही ना, ओनही से कहा, अब जानबे करता हम ओकर सौतेली माई अही, अबहीं मारब पीटब जाए कहे कि हमका मारत हिन। सौतेली माई हो तू, लेकिन तब का ओका डांट बोल ना सकतू? हाँ, तू सही कहत ह, आवे दे तब ओका बताइत है। हाँ, ठीक है, आज बहुत मार मारू ओका। ठीक है, ठीक। साला इतना नालायक निकल के बाटे, बतावा, चड्ढी खोल के इज्जत लूटत है। मान ला पहिनाए के लूटे होत, अरे नहीं, मान ला पहिनाए के दू चार हाथ मारे होते, चला ठीक रहा, लेकिन चड्ढिये खोल के का मारबो के इज्जतियो लूट ले। अच्छा ठीक है, ओकरे तरफ से हम माफी मांगत ही ना। हाँ, हाँ, ठीक बाटे, माफ कर दे। हे, चल रे, चल सारे, अब माफी मांग ले। आवे दे इनका भगवती गाड़ू, तब बताइत है। हे अम्मी, हे अम्मी, खाना दे दे। खाना खाबा? हाँ। तनी बैठा तो। खाना खइहैं भगवती गाड़ू नहीं के, तोहरे बाबू से बियाह कइके ना हम एकदम परेशान होइ गए ही। अपना निकर जइहीं सुबेरे से घूमे और तोहका हमरे मूड़े पे लाद देही सम्हारा, पागल गेगल कतौ के। खाना आज तोहका देब ना, जहाँ से ना आई तहाँ से ओरहन आवत रहत तोहार। जा भाग, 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 भाग। जात ही। का भा रे, ते काहे मुँह बनाए है? बाबू। हाँ। हमका अम्मी मारिन। काहे बिना? उनसे हम खाना मांगत रहे, यही खातिर। ससुर 20 दाईं खात है, अब कहत है मम्मी मारिन ही। जब मारे ना होइहैं, तोका दुलार से दुलारे होइहैं तनिक मार के। अरे नाही बाबू, 20 दाईं नाही खाए, सुबेरे से अबे हम खाना ही नाही खाए बाटी। अरे सुबेरे से ऐसे कमाई नहीं सकी कि तोहार माई तोका खाने न दे होए। सही में बाबू, हम खाना नाही खाए, सुबेरे से बहुत तेज भूख लाग बाटे। अरे ससुर, तोहका केहू भड़काए होए। बेटवा, सौतेली माई भले अहिन, लेकिन तोका मानत हिन। देखा, तोहरे तेल लगावत हिन, तोका नहवावत हिन, तबहू कहत ह नहीं मनती। कुछ नहीं मनती हमका। खाए ना ते? नहीं। अच्छा चल, ले खाना दे दी तोका, खाए ली। ठीक है, चला। चल सारे। ससुर, कहत ह मनबे नहीं करते। देखित बेचारी मानत रहत हमेशा इनका, कहत ह मनबे नहीं। दत्त तोरी की, ई सुइये धगवई तोड़ देत है। अबहीं संझा कहीं तब इनसे दूसर मंगवाओ। हे नइकी अम्मा। का रे? ला हमरे पाउडर लगाई द्या और काजर लगाई द्या और चुनकियो बांध द्या ना, हमका तैयार कइ द्या। हमार दोस्तवन हमार इंतजार करत बाटन, जाबे खेले ओधन के साथे। अच्छा, तोहका त बस ही तैयार हो खेलेन का है? हमरे जियरा के बहुत काम आए, ठीक है? और तोहार बाप हमका लइ गए नहीं, नौकरानी ना रखे हैं, ठीक है? जा भाग हियाँ से, तोहका तैयार कइ देई हम। लगाई दे नइकी अम्मा। तो ऐसे न जाबे। भाग, भाग जल्दी भाग। नौकरानी समझ रखे हैं। तोहार बाप आई उन्हीं से लगवाया। हमरे नइकी अम्मी बहुत बुरी है। ए हमका मारत हिन, गरियउबो करत हिन, हमका तैयार नाहीं करत हिन। हमरे अम्मी रही ना, वो हमका बिना कहे तैयार कइ देत रही ना, और हमका कबो मारत नाहीं रहे। तैयार होइ गे बाटी। अब एक काम करी, जाए दोस्तवन के साथे खेली आई। अरे, लेकिन अबे चुनकिया नाय बान्हे बाटी, चुनकियो बान्ह लेई तो। हाँ, बस, अब जाई। हे, चल बे, चल खेला जाए अब। थले, थले, ते का करते हैं? तो इतने इंतजार करते थे ना। इंतजार करत रहे? आऊ त। अरे सारे, का बताई, हमरे जौन नइकी अम्मा हिन ना, वो हमका तैयार ही नाहीं करतिन बे, हमका बहुत मारत हिन, गरियउबो करत हिन। बहुत लद्दी है मतलब। हाँ, बहुत बुरी है। चल। जा छोड़, लेते अपने बाबू से लाही, चल सीखी जाए। अच्छा, सीखबे? हाँ। हाँ, चल ठीक है, बैठ, हम तोका सिखावत ही। रुक, पहले तो मार, ही, ई का हुआ है मारे तो? अच्छा है? हाँ, खेल बता। हाँ, आई, आई, आई। बैठी हम? हाँ, बैठ। खेले ना? हाँ, चले? हाँ, चल, खेल। धीरे, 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 धीरे खेल। हाँ, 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 तलाई दे। चल, पर, पर, ए, ए, अरे, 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 तै चलाए ले बे, तै साइकिल चलाए लेते हैं, जानते हैं, तै सीख ले बाटे अब। एक काम कर, अब हमहू सिखाओ। तो ठीक बे? हाँ। ले चलाओ। हाँ, हाँ, रुक जा, रुक जा, रुक जा। ये, एक काम कर, आओ चल घरे कोरी अब लौटी। हाँ, तब। चल, पकड़। पतरी? हाँ, हाँ, पकड़। चल, खेल। चल, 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 चल। हाँ, हाँ, हाँ। अरे, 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 अरे। चली। अरे, हम सीख ले, हम सीख ले, हम सीख ले। अरे, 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 मोरी माई रे। अरे, अरे बाप रे। उठाओ रे, उठाओ। आय। अरे, अरे बाप रे। हमरे लग गए, हमरे बहुत तेज लगी बाटे। हम जाते अपने अम्मी से बतउबे। जा बता दे तू। का भा रे? अरे नइकी अम्मा, हम साइकिल चलावत रहे यहाँ, गिर परे, हमरे लग गए बाटे। अच्छा, मर के होता वहीं का करे चला आया, जब देखा तब री री करत रहबा। तोहार बाप हमरे मुड़े पे छोड़ के जौन गा हैं कमाए ना। आ जानी कहाँ से, वही दुकाने गा होता, उनके सामने रोए होता। नमस्ते दीदी। अरे भैया, तो आओ, आओ, आओ। मामा आइए। बैठो, बैठो। हाँ। नमस्ते मामा। खुश रहा, खुश रहा। केस भैया फोन कर दे होते? लाइटिये खराब है, ट्रांसफार्मर बेकार होइ गई। अच्छा, ठीक है, तू बैठा, हम पानी लेके आवत ही। ठीक है। हे मामा, तू हमरे खातिर चिज्जी लेके आए बाटा ना? नहीं। लेके आए बाटा बा। एहमें दवाई है। देखी। लड़की के देखे वाली चीज ना होई। अच्छा, दवाई है मामा? हाँ। अच्छा, चिज्जी ना होई ना? नहीं। ले भैया पानी। हे अम्मा, बिस्कुटवा हमहू के दे द्या। ललचाई लगे तू, अबे माँ पानी पिए दे पहले। एक दे दे अम्मा। एक दे दी नहीं, नजर ही लगाई दे, रुक जा। खिदे दे। ले, इनकर और लार टपके लागत है। ला भैया पी ले। और सब भले हन भैया? अम्मा, और दे देखे। पहले मामा खाए दे, बचत लाई ले, हाँ, ठीक है? ठीक बा। हाँ, ला, ला, और खा। नाही, एक ही बहुत है। अरे खाते तू तो और। रह जा। ये दीदी, हे, ले, एमन मिठाई ले आई, अकेले जा चुप्पे से खाई ले, एका जिन दे। हाँ, ठीक है, ला। हे नइकी अम्मा, ओमे मिठाई बाटे ने? अरे नाही, ये मिठाई उठाई नाही है। नाही, ओमे मिठाई है। अबही के मामा कहत रहे ना, तू चुप्पे से खाई लू। तोहार कान ना होई, हाथी कान आए, तोहका ज्यादा सुनात हा। जाई भैया, तोरे खातिर कुछ बनाई देई ना। ठीक है दीदी, हम तब तो जाते गाँव घूम के आवे। अच्छा ठीक है, हे, जा मामा घुमाई लाओ गाँव। हाँ, हाँ, ठीक है अम्मा, आओ चला मामा। चला। हे मामा। हाँ, बोल। ई जवन खेतवा देखत बाटा पूरा ना? हाँ, केकर है, तोर है? नाही राजू, हमार ना होई, पता न केकर है। एमे हम रोज हगई आइत है। अच्छा। हाँ, तोहरे जब हगवास लागे ना, यही माई हग ले है। ठीक है। हाँ, और ई नलिये देखत है ना? हाँ, कहाँ तक जाए? पता नाई कहाँ तक जाए यार, लेकिन एमे हम ना रोज मूती था। जब तोरे मुत्ती लागे ना, मूत ले है एमे। हाँ, ठीक है, चला। हाँ। एक, दुई, तीन, पाथली। बस, बस। तई पाथ, तई पाथ। वहाँ पारी? हाँ। बस, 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 थाली, बस, बस, बस। पृथ्वी पलट गया थाली। दम रहा? नहीं। हाँ? महा दम रहा। तुमतिया और उते है। चल, चल, चल देखी, चल देखी, क्यों यही आओ। तल, तल। लूट थाली, लूट। ई दे थाली। ये? हाँ। अरे ससुरऊ, ए हमरे मामा हन, मामा। और जानते हा, हमरे खातिर मिठाई ले आए बाटेन। बड़वालन का? और का, बड़वार बात करते हा, खूब रुपये कमात हन, जहाज चलावत हन, जहाज। पैसा मांग ले, पैसा मांग ले। पैसा? हाँ। लेबे का? हाँ। बक सारे, हम कहाँ से मांगी रे? तै खुदे ही मांग ले। दे हैं? और का, दे दे ही, बहुत पैसा कमात हन। ए मामा, पैसा दे दे। तू धन के रे? मामा, दे दे पैसा। मामा, पैसे दे दे। किस पैसे तू धन दे हम? मामा, दे दे। ए, हट सारे, पैसा ना हमारे पास। मामा, 2 रुपये दे दे। मामा लूटा, ए, मामा लूटा, मामा लूटा। अरे दीदी बचाओ, बचाओ दीदी। अरे मामा, चिज्जी दे दे, मामा। अरे मामा, चिज्जी दे, मामा, चिज्जी दे। परेशान करेन कब पैसे से बे। हे नइकी अम्मा, जौन मामा मिठाइया लइके आई बाटेन, उहिम से रच रच हमहू के दइ द्या और हमरे दोस्तवन के दइ द्या। अब है मिठाइया ना, पेड़वा दइ दे तोका सबे के। चले जा, जा नहीं देखत है डंडा, भाग, भाग जल्दी तना अपने अपने घरे। जा। तोका पे भेजे रहे हम घुमावे खातिर मामा के ना। का करी नइकी अम्मा, गए रहे घुमावे मामा के, वही हमार दोस्तवन मिल गए डगरिया में। अच्छा ठीक है, जा दुनो जने गोड़ हाथ धोइ ले, खाना खाइ ले जा। जा तहूँ जा। हाँ, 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 हमरे भूख लाग बा। हाँ, जा। हे मामा, काउ देखत बाटा? हमहू के देखावा। कुछ ना, लड़की के देखे वाली चीज ना होई। नाही, देखावा हमहू के। बतावत, लड़की देखे वाली चीज ना होई, बार बार चंठई ना करा करा तू हमसे। ना देखाउबा? नाही। चला ठीक है, जिन देखावा। अच्छा हे मामा, जब तबहीं तू मुत्तिये करत रहा, केस खूब दूर जात रही। बतावा केस दूर परेशान रहू? नाही, नाही, तू हमका बतावा। नाही तबहीं हम सबसे बताई देबई। अरे ससुरऊ के सुने भी हमार बेइज्जती होइ जाए, शांत रहा। अच्छा एक बात बतावा, गुल्लिये उठाए के मुतत रहा का? चुप! तू ससुरऊ हमार बेइज्जती करवाउबा? ना बताउबा एकर मतलब। नाही, शांत रहा। जिन बतावा, हम पूछ लेबे सबसे। का रे? अरे, आ गया का? हाँ जीजा, आई है, बैठे। अरे, कब आया हो? कब्बे आए जीजा हम। अच्छा, अच्छा, पानी नहीं पिया? हाँ, पिए है। और घरे सब ठीक है बाबू घरे? हाँ, सब ठीक है, सब मस्त में हैं। चला, ठीक है। हे बाबू। का भा रे? मामा मिठाई लेके आए रहे ना, नईकी माई के दई देहे ना, कहेन तू चुप्पे से खाए लू, हमका नाय देहे ना। ई सरवा इतना चंठाई, अउते मान अपने बाबू के बताई देस। रुका सारे, आज तोका हम राती के बताउब, जितना बतावे के बताई ले, आज बाद बतउबो न करबा। अरे सारे, इतना खात रहते तोहार पेट नाय भरत, बेइज्जती करावत रहते रे। नाही बाबू, हम बेइज्जती नाय करावत ही, मामा हमका सही सही नाय देहे ना। अरे चुप, भाग सारे यहाँ से, भाग जा। छोड़ा जीजा कुल बात, चला गोड़ हाथ धोई खाना खाई जाई। अरे सरवा बेइज्जती करावत रहते अरे छोड़ा, कुल लड़किया है, चला गोड़ हाथ धोई जाई। अच्छा दीदी, हमका ई बतावा, कैसे अपने सौतेला बेटा उन्हें झेला तू? बहुत चंट है, बहुत बदमाशी करसी तू। हाँ भैया, सही में बड़ा चंट है। जब से बियाह कई के आई ही ना, ओकर झेलत झेलत हमार मूड़ पिराए लागा है, परेशान होइ गई ही। इहे जान ले, ओकर देखते मान ना हमार जियरा जर जात है। अच्छा दीदी, जीजा जमीनी कुछ तोरे नाम करे हन कि नाहीं? अरे भैया, अबे तक तो नाय करे हन जमीनिया हमरे नाम। रच्चू कहा एको बीघा कइ दे होतेन तब। अरे पगला, अपने नाम कुछ कराइल जमीनिया ने। अरे जब कही था ना, कहा थे तोहरे लड़के बच्चा है ही नाहीं हन, एक ठे बेटवा है, हम तो रहे होए, बेटवा रहे, का मतलब है तोरे नाम करे? ई खातिर ना अबे करे ना आए हन। दीदी, एक ही बात बताई, करबू? हाँ, बताओ। अपने बेटौना के मार डावा। लेकिन कैसे? अगर वो जान गए ना हमका, तो ओका जेल भेजवाए देही, ठीक है, अपने पूरे खानदानवा के। अरे दीदी, जब उ सोवे जाए ना या रात घूमे में जाए, ओकर गटई दबा के मार डाव, पता ही न पाए केहू। अच्छा। हाँ। ठीक है, लेकिन आज रात के ना, बिहान रात के, ठीक है? नाही, आज ही रात के। ठीक है, ताड़े रहा, मौका पात गटई दबाए दिहा। हम बाटी, डरा जिन। ठीक बाटे, लेकिन केहू जाने ना पावे। हाँ, ठीक है दीदी, केहू न जाने। हाँ, ठीक बाटे। ठीक है, आज रात के काम तमाम हो जाए। ई सरवा सोते में लात मारत है। सुआ सारे, आज तोका बताई थी। बाबू, हे बाबू। का भा रे? कुल्ला करबै। अरे सारे भाई, सो सुबेरे करी। नाही बाबू, बहुत तेज लाग बा। जा कइला सारे, जा। ठीक बा। अरे, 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 सरवा के है। का सारा बतावत बाटी। ई सरवा, आई माई रे, आई माई रे, ई सरवा इतना देर में कितना मार के चला गा। आई, जाए छोड़ा, ई सरऊ आज तो बच गए, कल इनका बताई थी हम। आई, ई सरवा इतना मारे बा। का रे भैया, अबे तक तैं सोवत है, उठ जल्दी। अरे उठ रे, उठबे। अरे दीदी, सोवइ दे। टुनकिया के मारे के चक्कर में आधी रात जागे, उ सरवा हमका खुदइ मार के भाग गा। ठीक है, सो जा, सो। अच्छी। छी, छी, थू, थू। किस रे, चंठाई करते थे, सोने देवे का? हे मामा, 9 बजि गए बाटइ। इतना देर तक ना हमरे खिए केहू सोते नाई। उठ जाए अब तू। अच्छा? हाँ। लेकिन हम सोउब। नाही, नाही, हम सोवइ ना देबइ। काहे ना सोवे देबे रे? हाँ। काहे ना सोवे देबे? अरे, तू हमका मारा? हाँ। हे मामा, अगर तू हमका मारबा ना, तोहार हाथ कांपे, हम तोहका मारत हमार ना कांपे। हाथ होत नाई कांपत। हो, अरे देखा, हाँ, फिर मार दे, हाँ? हाँ। हमहू तोहका मारब, हाँ, ला। हाँ। ए, हमका मारबे? और का? तै अपने मामा के मारबे? और का? अपने मामा के मारबे तै? ई सारे इतना चंठाई करबे तै अपने मामा के मारबे? और का? छोड़ दे ससुरवा। अरे, रोवे लाग्या? हे मामा, हे, तू रोवे लाग्या? देखा, तू हमका मारा, हम नाहीं रोए हैं। रोवा जिन। अरे, मामा रोवे लागे। का भा रे? कुछ नाहीं बाबू, हे देखा मामा गाना गावत बाटे। गाना गावत हा? हाँ। का हो, किस गाना गावत हा? नाहीं जीजा, ये हमका मारे से हम गाना नाहीं, हम रोवत है। का सारे ते मारे है? नाहीं बाबू, एनहु हमका मारे ना। अरे ससुरो मामा के मारे चाही। तो बहन के मारे के चाही, ये हमका मारे। का ससुर इतना पड़वा हो जाता, सहूर नहीं होता है, अनमानी करत रहत है हमेशा। अब मारबी? बता। नाही बाबू, ना मारब। हाँ, ना मारब। अब सारे अनुवादी करया, तो जान ले, ठीक न होए ना। ठीक बा। अब परेशान जिन करे, ठीक है? हाँ, हाँ, ठीक बा। भाई ऐसे, ससुर। का हो रिश्तेदार, रोवा जिन। मारे तो सारे के। चुप रहा, ठीक है? शाम तक अगर अनुवादी करई, कुछ हमको बताए, ठीक है? ठीक है, अब जीजा। इनके ससुर को वो मार मारी ना, सुधरी जाए। ठीक है जीजा। ठीक है, हम जाते दुकानी पे, तन ध्यान दे, ठीक है? ठीक है। रहे आराम से। ठीक है। जाया जिन। ठीक जीजा, ना जाओ। अरे सरवा, फिर मार के भाग गा। कौनो बात नाहीं है, आज रात इनकर काम तमाम कइ देब। रुका सारे, बतावत है तो काम। दीदी रे, हाँ। टुनकिया आज हमका मारे सा। का? हाँ। अरे मोरी माई, वो भगवती गाड़ू नान के गदेला होई कि हमरे इतना बड़ा भाई के मारन, हाँ? इतना गुस्सा लागत बा ना कि ओका पीस के पीन ले। बहुत गुस्सा लागत है, एका हम मारिन डाइत, लेकिन एकरे बाप के खातिर ना मजबूर ही हम। कुल बात छोड़ा दीदी, आज जीजा बाटे नाई, आज ओकर काम तमाम कइ दी। ठीक है, तोका जौन करे के होई तौन करा, बस एका हमरे रास्ता से हटाए दे बस। ठीक है दीदी, हम जाते काम तमाम कइ दी ओकर। ठीक बा। हाँ, बाजत बाटई। ए टुनकिया हे, आज चली, तोका मिठाइये देई। मिठाइये? हाँ। लेकिन कहाँ चली मामा? पिछोरवा। पिछोरवा का करे लिया चलबा? चला, मिठाइये रखे है। हुआँ मिठाइये रखे बाटा? हाँ, अपनी मम्मी से बताए जिन। अच्छा, हमका चुप्पे से देबा का? हाँ, चुप्पे से देब। हाँ, ठीक है मामा, चला। हाँ, चला। चला। दा मामा मिठाइये। वहाँ मोरी लख। हाँ? हाँ, मोरी लख। हुआँ बा का? हाँ। कहाँ है? अरे, अरे, आय, आय। काम तमाम हो गया। इनका गाड़ा ही है। तुनकिया, करे तुनकिया, आव सारे समोसा लइ आई, खाइ ले रे। तुनकी, कहाँ गो? हेरत हा? कहाँ गा तुनकिया? पता नाई कहाँ गवा सबेरवे से, ऐसे घूमत है ना, परेशान कर देवा। हम तोसे बताइत नाई, रोज ऐसे निकरा रहा था, राती के लौट के आवत था। अच्छा, अरे बेचारे के मार दे रहे सुबेरवा, हमका लागा रिसिया कहूँ भाग गा। अच्छा। हाँ। का भा दीदी? अरे टुनकी के देखा हा? नाही जीजा। अब कहाँ हेरी ओका? चल आवा हेरी जाए तो। चला चली हेर के आई। ल्या, समोसा अंदर रख द्या। हाँ, जा। ठीक है, आओ चला। काउ करी, हमार अकेले मनई नाई लागत बा खेले में। एक त हमरे बाबू कहेन है, कहेन कौनो में टुनकिया के साथे जाया जिन, नाई त हमरे कौनो में टुनकिया अगर अबकी दाईं पेले त बचाऊ न आओ। का रे करियुआ, हमारे टुनकी देखे का रे? नाई बाबू, हम टुनकिया नाई देखे है। एक हमरे बाबू कहेन है, कहेन कौनो में टुनकिया के साथे खेले जिन जाया है। और एक तो हमार टुनकिया कौनो में चड्डी खोल के हमार कौनो में इज्जत लूट ले रहा है। हाँ? बे सारे, तोहे का इज्जत लूटे रे उ? ई बताओ, देखे कि नाई? नाई, हम नाई देखे, और हमारी दोस्ती वोस्ती खत्म हो गया है टुनकी से। अगर देखे ना, बता दे, तोरे बाबू बुलाए नहीं। ठीक है। चल रिश्तेदार, चलिए आगे देखी। का यार रिश्तेदार, कहाँ टुनकी के हेरी अब? हाँ जीजा, सही कहता। जीजा, हम कही बतावा। का हुआ? टुनकी लड़की के इज्जत लूटत का? चुप रहते हैं राजू, उ का इज्जत लूटे? अबे लड़की है ये या? नाही जीजा, उ बहुत चंठा है, ओका सुधार ले है। अरे मिले तो भाई सुधार। का रे? हाँ काका। टुनकी देखे का? नाही काका, तोरे घरे जात रहे टुनकी के साथे खेले खातिर। अरे उ सरवा हइये नहीं बा घरे। नाही बे? का जानी कहाँ गा बाटे, उहे हेरत है मऊ। पता ना, हम नाही जानी। चला रिश्तेदार आगे हेरी यार। का यार रिश्तेदार, कहाँ टुनकी के हेरी? हमका लागा सरवा कहूँ हेराई गवा। नाही यार जीजा, टेंशन जिन ला, खत्म खेल तो आई जाए कुछ देरी बाद। आओ, चल रिपोर्ट लिखाओ थाने में। यार जीजा, खेलत होए का करे रिपोर्ट लिखावे जाबा? अरे यार पागल है का? बताओ, लड़की हमार हेराई, बताओ ता रिपोर्ट न लिखाई? यार जीजा, वो पैसा लेही पुलिस वाले। पैसा ले जा जौन ले, हम रिपोर्ट लिखाउब, जानता है कि नहीं? ठीक है, तू जा, हमार पेट पिरात, हम जाते घरे। तोहार पेट पिराला? हाँ। जा, हम तो भाई जाबे करब हेरे हमार लड़किया, जा, जा भाई। यार हवलदार। हाँ साहेब। 500 रुपये हमार गर्लफ्रेंड मंगाए बाटे यार, हमरे लगे पैसा बा नाई, कहाँ से देई ओका? रुका रहा साहेब, अब्बे जुगाड़ होई जाए कौनो, आवत ही। हाँ सही कहत बाटे, कवन दिक्कत है? हाँ और का? अरे यार हवलदार, हाँ। ये देखा सारा इनके। अरे राजू, वह देखत है, ओवरलोड गाड़ी लेके आवत बाटे। और एक मिलिक देखत है, ऊपरा बैठा। चढ़ के बैठा बा यार साहेब। मुर्गा तो बहुत बढ़िया है। ऐसे करा, एका रोका, जानते हैं? एका रोका, 2-3 हजार रुपया ऐंठ ले, ठीक बा? ठीक है साहेब। हाँ, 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 रोका, रोका ता। ए, रुक, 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 रुक। ए, नीचे उतर, नीचे उतर। भोसड़ी के, ऊपर चढ़ के बैठा है। उतर सारे जल्दी। उतर। इधर ले आ। साले, ऊपर चढ़ के बैठता है, ऊपर चढ़ के बैठता है, ऊपर चढ़ के बैठता है। इधर आओ। अच्छा, हमारी गलती का बैठ। हाँ, साले, ऊपर जगह मिले, हाँ, निचवा ना मिले जगह, साले। लोकेशन बतावत रहे, हमार कौनो गलती नहीं। हाँ, लोकेशन बतावत रहे, बैठ, बैठ, साले, बैठ। अरे, ऊपर आ चढ़ के लोकेशन बताऊ बा। हवलदार, चेक करा, चेक, पूरा चेक करा गाड़ी ते। लाइसेंस किधर है रे, लाइसेंस? सर, लाइसेंस नहीं। हेलमेट किधर है? अरे सरवा, इनमें कहाँ हेलमेट पूछ रहे? चला, कौनो बात ना, ये है। हेलमेट नहीं, इसमें कहाँ हेलमेट लगाया जाता है सर? सर, ये तो बोल रहा है इसमें हेलमेट नहीं लगता है। हाँ, साइड होइए तू। कहो, काहे हेलमेट ना लगाए जाते हैं? सर, अच्छा, एक बात बता, चुप रहा पहले। अच्छा, एक बात बतावा, अबहीं तोहार गाड़ी कतौ उल्ट पलट जाए, तो मूड़ कपार फूटे के नाहीं? तो सर, फूटबे करे। हाँ, तब यही खातिर हेलमेट लगाव जरूरी है। अगर सर, भाई साहब इसमें नहीं लगाया जाता हेलमेट। हाँ, नहीं लगाया जाता है, लेकिन हम कह रहे हैं लगाया जाता है। सुनिए हमारी बात, अगर लाइसेंस नहीं है, हेलमेट नहीं है, तो 5000 का चालान कटेगा जरूर। सर, उतना तो नहीं है। अच्छा, ऐसा करो, थोड़ा कमीशन उमीशन दे दो, छोड़ देंगे। सर, ज्यादा नहीं, 200 रुपये ले लो सर। 200 रुपया में ना काम बने भैया। सर, इसमें कितना कमा लेंगे सर? अरे नाही, उ सब हम ना जानी, 200 रुपया में काम ना होए। 1000 रुपया दे, तुरंत ही छोड़ दे, नाही तो फिर जा भाई, 5000 के चपेट बैठे तोहार। चला सर, कुछ और बढ़ा लेंगे। हाँ, ठीक है, हवलदार। हाँ सर। गांड सटाई दे। अरे, हवलदार केस गांड देखावत बाटन, इनकर मरवावे के मन है का? जाए दबे, समय नाय बाटे, उंगरिया देत ही। अरे साहेब, देखत हा सार, गाड़ी में अंगुरी करता है यार। हाँ, अरे यार हवलदार, तोहरे छिनारी खुदे दिमाग नाहीं बाटे, तोहका तबही कहे हम जेबा सटवे, तू छिनारी निहुर गए। अरे यार साहेब, गलती हुई है। हाँ, हाँ, एक काम करा। हाँ। जेबा सटवा, पैसा दे। ठीक है। ए, हाँ। चल, पैसा डाल जल्दी। हाँ, चला, ए, ठीक। जल्दी जा, भागा, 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 जल्दी जा। और सुना, दोबारा यह गली में दिखाई जिन पड़ा, इतना ओवरलोड गाड़ी लेके, ठीक है? चला, जल्दी जा, जल्दी जा। और सुना, एका सारी के। और एका पैदल लिया जा, चल रे सारे, चल, पीछे ठेल, पैदल ही जाए, कतौ बैठे जिन, ना तो बहुत मार मारब, जा, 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 जल्दी से जा। कहो हवलदार। हाँ साहब। खर्चा पानी मिल गया है ने? हाँ, मिल गया भाई। चला, कौनो दिक्कत बा नाई। दो चार मुर्गा और देखा, ऐसे निकाल लेवा जाए आज पूरा दिन भर के, हाँ? ठीक है साहब। हाँ, ठीक। का भा रे, केस हाँफत है? दीदी, जीजा गए हैं रिपोर्ट लिखावे थाना में। अरे, अब का होई रे? अगर पुलिस उनके पता चल गया तो तई मारे है, तब का होए? दीदी, हम जाते घरे अपने। अरे डेरपकनू, भागा जिन, ठीक है, अगर भाग जाबा ना तोरे ऊपर सब शक करे लगिहैं। एक काम करा, आवे द पुलिस के, ऐसे रहा आराम से, ठीक है, ज्यादा बोले चला जिन, जौन कही हुई सुना। ठीक है दीदी। हाँ। पर दीदी, बहुत डर लागत बा। अरे डेरा जिन, टेंशन जिन ला, त ऐसे रहा ताकि तोरे ऊपर शक न होए। ठीक है दीदी। हाँ। कहो साहेब, तबहे तोहार जुगाड़ होई गए। हाँ। हमरो यार 2-4 हजार के व्यवस्था करवाए देता यार। का भा? यार, हमरे मेहररुआ के डिलीवरी है यार। अच्छा, ई बात है। हाँ। अरे हवलदार, तू टेंशन जिन ले यार। ए राजू, 40 मनई आवत जात रहत हैं। अबहीं दिना भरे में होई जाए तोहार जुगाड़ 4-5 हजार रुपये के। टेंशन जिन ले तू, ठीक है? ठीक है। हाँ, बस ध्यान दे रहा बस। अरे साहेब, वाह दू छपरी आवत ह, वाह देखा। अच्छा? हाँ। ए अरे सारे सरवा कैसे पगड़ी उगड़ी बांधे बे यार साहेब। पगड़ी के बात छोड़ा, नचावत नचावत गड़िया लेके आवत बा। हाँ यार। रोका, पहले रोका था। आवा सारे। रोका, आज पेलब दू तीन कंटा फीछी इनका सबके। आवत है, रोका ससुर को पहले इनका, जानते हैं? रोका था। ए, रुक, रुक, रुक। अरे सरवा, सरवा। गाड़ी सरकावत बाटे। कैसे गड़िया सरकावत? हाँ, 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 हट, साले, हाँ, गाड़ी सरकबे, हाँ, गाड़ी सरकबे, ससुर। गाड़ी सरकबा सारे। एक्शन पेला तहन बुझरऊ, एक्शन, नीचे उतारा पहले ते। रुक जा साहेब, पहले एकर मुंह चेक कैली, दारू वारू ना पिए सर। हाँ, हाँ, चेक करा, तुरंत चेक करा था। अरे साहेब, कैसे एकर मुंह में बहुत बसात बा यार। हाँ, मूत ऊत पिए का? अरे यार साहेब, कतौ केहू मूत पिए था, दारू पिए बा। अच्छा, अच्छा, दारू पिए बाटे। हाँ। पेला, पेला पहले तो, दू तीन हाथ पेला था। दारू पी के गाड़ी चलाऊ। अरे का सारे देखा, उतर रे, ए, उतर, उतर, उतर। इनका ससुर के देखा कैसे बैठ के, ए, सोचत है ना, पाउबे न करबै। हट, हट, बैठ सारे तै नीचे। हाँ, उतर नीचे, उतर, उतर, उतर। चेक करा, हवलदार चेक करा तो पूरा। गाड़ी के कागज दिखाओ। ना है सर जी गाड़ी के कागज। अरे सारे बिना कागज के गाड़ी चलावत है। गाड़ी के कागज नहीं है? ना है सर जी। लाइसेंस, लाइसेंस? लाइसेंस ना है सर जी। हेलमेट? हेलमेट ना है सर जी। ए सरवा, बारौ ना है एकरे मुड़े में। अरे यार सर जी, एकरे मुड़े में एको बारौ ना दिखात। और पगड़ी बांध के ससुर चलते हैं ना, पगड़ी बांध के चलते हैं। रंगदार बनाता है। रंगदारी इनकर गाड़ी में डाल देबे इनके, जनता ना आवे तू हमका। अरे साहब, हम तोका जानी थे, तोरे साथे रही थे ना। हाँ, हाँ, तू हमका जाना था। ए ससुर हमका ना जानते। ये ना जानते। हाँ, ये ना जानते हैं। हट, साले। ऐसे करा हवलदार। हाँ साहब, बोला। यार, एक काम करा, जब एकर सारे के लाइसेंस ना है, ना कागज है, ना हेलमेट लगाए बाटे, तो चालान काटा, 10,000 के चालान काटा। ठीक है साहब। नहीं, नहीं साहब, इतना लंबा चालान जिन काटे, काहे गरीब आदमी है साहब। अच्छा, गरीब मनइया? हाँ साहब। ओहो, लागत बाटे तू गरीब। चला भाई साहब, अगर चालान ना कटावे के होए, 5,000 रुपये दई दे, ओकरे बाद तोहका छोड़ देई। साहेब, गरीब आदमी, उतना ना आए पैसे, ईंटे गारा करे वाले यही हम सब। अच्छा, तब तो और काटब। ये हवलदार, हाँ, तुरंत चालान काटा। नहीं साहेब, काटा जिन चालानवा। हाँ, हाँ, तो ठीक है, 5,000 रुपये दा, दा जल्दी से। हाँ, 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 जेब में डाल दे चुप्पे से। बस, जल्दी से जाए, अब लखत का यहाँ दिखाई जिन पड़े हियाँ दोबारा। भाग, जा सारे, बैठ, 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 जल्दी से तुरंत। जा, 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 जा। भाग। हट। सारे। हवलदार। हाँ साहब। 5000 रुपये तोहरे मेहरारू डिलीवरी खातिर होइ गए। ठीक है। टेंशन जिन लेहा अब। ना है। साहेब। हाँ, हाँ, दादा, का बात है, बतावा। साहेब, हमार लड़के हेराइ गया है, FIR लिखावे का है। लड़के हेराइ गए बाटे? हाँ साहेब। ओहो, FIR लिखावे आई है? हाँ साहेब। कहाँ हियाँ FIR लिखावे आई बाटे? जा थाना में। अरे साहेब, बड़ा परेशान है, कहाँ जाई उतनी दूर थाने में? अच्छा, परेशान बाटे? हाँ साहेब। हे देखा दादा, हमार सबके ड्यूटी त हियाँ लगी बाटे, लेकिन अगर 10-5 हजार रुपया दइ देबा, त का थाना में तोहका लियाइ चलन? डायरेक्ट चला चलबे जहाँ मैटर भई है। साहेब, एको रुपया नहीं बा। एको रुपया नहीं है? हाँ साहेब। फिर जा थाना में, ना सीधा चला जाई। अरे साहेब, FIR लिख ले, बहुत परेशान है। ना, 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 पैसा देन के पड़े, 5000 रुपया तो काम हो जाए। साहेब, ठीक है, लड़किया मिल जाए तो दे देब। अच्छा, चला ठीक है, लड़किया मिले के बाद 10,000 रुपये ले, चला। चला ठीक है साहेब। हाँ, अब हवलदार। टुनटिया, ए टुनटिया, टुनटिया। हे, टुनटिया उनटिया हिंगे ना आए बाटे, जा भाग, भाग, भाग हिंगे से। जा। हे दोस्त, तू कहाँ जात बाटा? हम यह बाटी। कहाँ बाटे ले? यह तोहरे बगलिया। बक थाले, डरावत है मैं, हम डर लागत बा थाले। ए लड़के, टुनकी देखे है? टुनटिया देखे ना है, लेकिन ओते लावा तूने है। कहाँ रे? तोले धला। हमारी घर? अरे सरऊ, कहाँ बा? तोर धर पिछुअरवा। पिछुअरवा? हाँ। चल दिखाओ तो कहाँ सुने है। चला। चला साहेब। हाँ, हाँ, चला। आवा। जल्दी चला। साहेब, आओ चल पिछुअरवा। अच्छा, पिछुअरवा? हाँ साहेब, चला। चला। दीदी, जीजा पुलिसवा घरा लियाई चलान, का करी अब हम? अरे घबरा जिन, कुछ ना होई, ठीक है? टेंशन जिन ला ज्यादा, घबराया जिन, कुछ भी बोली तो। ठीक है दीदी। आओ चला देखी तो। का रे, टुनकी के आवाज कहाँ सुने है? यहीं सुने हैं, यहीं सुने। यहीं सुने है? अच्छा, ई आवाज आवत रही है? हाँ। बाबू। अरे हाँ साहेब, हमार लड़के कहूँ रोवत आही, कहूँ साहेब। अरे ई कैसे होइ सकत है, जब आवाज आवत बाटे तू लड़के काहे ना दिखात बा? बेटवा, तू कहाँ बाट्या? बाबू, हम पेड़वा में बाटी, मामा हमका मार डाले बाटेन। अरे, एकर मामा के है? अरे साहेब, एके मामा ये या सरवा साहेब। ए, हवलदार पकड़ा, पकड़, वो क्या सारे? देखा साहब, भागत है साहेब। हाँ, देखा, ये ससुर मार के भागत हैं। दरद करी बताओ, सही सही बताए, तै केकरे कहे में ई लड़के के मारे हैं और का करे मारे हैं? साहेब, गलती होइ गई, माफ कर दिया। गलती होइ गई? अरे सारे, गलती करत हा सारे, लड़के के मार डाए, मासूम बच्चे के सारे। तू मासूम बच्चे के मार के गलती मानत है? माफ कर साहेब। अच्छा, एक बात बताओ, गलती माने से का उ लड़के आइ जात बाटे? नहीं साहेब। बताओ, केकरे कहे में लड़के के मारे है? अपने दीदी कहे पे। अच्छा, तोरे दीदी नहीं, नहीं? हाँ। ओहो, ई देखा मेहरारू, एकर शकल कितना मासूम लागत है, लेकिन अंदर से डाइन है, डाइन। कहो काका, ई तोहर काऊ लागई? साहेब, हमार दूसर की मेहरारू बाटे साहेब, सौतेला लड़का आटे हुए के। अच्छा, मतलब कि उ लड़किया इनकर बेटवा लागई? हाँ, हाँ साहेब, मगर ई सौतेली महतारी है लड़किया के। अच्छा, अच्छा, सौतेली महतारी। एक बात बताई काका। हाँ साहेब। ये तोहार और तोहरे बेटवा के सेवा पानी करे खातिर नाहीं आए रहिन है। ये कौनो न कौनो लालच में रहिन तोहरे साथे, और तू इतना बुढ़ाए के बाटे, तोहरे साथे कौन जवान मेहरारू रहे? सही कहत हैं साहेब आप। लेकिन कौनो बात ना है काका, इनका दोनों जने के सजा मिले जरूर। हाँ साहेब, सजा मिले के चाही। हे, हमसे गलती होइ गई, हमका माफ कर द्या। गलती? माफी? माफी ये ना देही, माफी तोहका ऊपर वाले ना दे सकते हैं। ले जा साहेब इनका। चला हमारा। जीजा गलती ए! जा सारे, हमें मार चप्पल उतार के सारे। सजा मिले, सारे माफी मिले। लड़के के मार डाई सार, कहा था गलती माफ कर दे। अरे राम हो।